कबे? हमका तो इहे गौना लागत है मोरे मलवा के। जा, जब तोहरे लभर के तोहका गाँव नाहीं पता है, तब कहीं लिया के चल देही। हमका लागत है, हमहू क पिलवउबे दो तीन लाठी तू। बे सारे, नाहीं तो ओका लभर नाहीं कहतन बे। तब का कहथिन? ओका गर्लफ्रेंड कहथिन। अच्छा, गर्लफ्रेंड कहथिन। हिंदी में मलवा कहथिन। ससुर नाहीं तो। ई लागत इहे गौना है, लेकिन यार हमरे डर लागत बाटे। आ कहूँ अगर ई गाँव ना होए, चपाई जाए फिर अपने से बे। एक काम बताई? हाँ, बताओ, बताओ। हम सवेरे से खाना नाहीं खाए, हमरे बहुत भूख लागत है। अरे सारे, त का हमरे भूख नाहीं लागत बा? का हम कुछ खाए पिए ही का? चुप रहा, देखा था इतना तेज हवा चलता है, हम चड्ढी नाहीं पहने, गड़िये में पूरे ठंडी लागत बा। अरे चुप रहो, पहले बैठ, बताए तोरे कुछ ना हो, टेंशन जिन ले। हाँ। तो टेंशन काहे लेता है? दवाई दिवाबे ना तू? हाँ? हाँ। अरे यार, दवाई वाली बात यह है, दवाई तोका हम दिवाब अगर तोका कुछ हो जाए तो। चुप रहा, अब भाई तू चुम्मा ले ले, तोहार भूख तो मिट जाए, हमार का, हम तो ऐसन रह जाबे, हमरा जुगाड़ लहाई दे भैया। अरे तो लहे, टेंशन जिन, रुक, पहले फोन लगा ली तो देख कहाँ बा। हाँ, हाँ, लगावा। रुक जा, रुक जा, रुक जा। हेलो। अरे, फोन आई गवा। हेलो। हेलो। हाँ। हाँ, कहाँ हो? घरे अही। अरे, आए रहे तोहरे कहती हम। का करे हमरे कहती आए रहे हैं? अरे, तोहरे गौना के सामनवा जस्ट खड़ा ही। हमरे घर के सामनवा ना आवा, हमार हियाँ सब के ससुर आए, हमार दुल्हा उल्हा आए, हियाँ ना आवा ना। पहिले हमार तोहार रिश्ता रहन, हियाँ ना आवा अब। अरे, रिश्ता खतम काहे करती है? कहत ही। हाँ। अरे, हम आए रहे तोहका नए साल के गिफ्ट दे। कहाँ आए यहाँ? अरे, यहीं तोहरे बता दे, गौना बगलिया ही। चला ठीक है, गिफ्ट लेके आए है ना? हाँ, हाँ। तब आवत ही हम। सुना, सुना। हाँ। यही गौना, जैसे तोहरे गौना में घुसे लागा। हाँ। और देखा, पहिलवा एक ही है ना, सरसों उरसों फुलान बाटे, मड़ही ओढ़ी रखी है। तो सरसई माई का? अरे, सरसई में जिन आवा। हाँ। वही मड़हिया किनरवा सरसइया लगा आवा। चला ठीक है, आवत ही, हाँ। हाँ, आवा, आवा, चुप। चला ठीक है, ठीक है, ठीक है, रखत ही। लोकेशन भेजे हैं, जल्दी। ए भौजी। हाँ भैया। तई खाना वाना निकाल, भूख लगी बा। जा गोड़ हाथ धो, खाना ले ले भैया। का है? अरे जा लैला खाना, गोड़ हाथ धो के लैला, बाबुओ के दे दे, हम तई के आवत ही। कहाँ से? कहाँ भाई जाती है? जाते हरियर उचारे। हरियर उचारे? हाँ। बाप रे बाप, कबहू खेते में झाँका ही ना आई गई है, पता ना तोहार खेत कहाँ बा, तू हरियर उपारे जाती है आज। अरे उचार ले आई हरियर ना। खेतवो तो ना देखे हो, आज तू कैसे मखान इहो जाती हो, तू हरियर उचारे? जा भैया, जा गोड़ हाथ धो के लैला, खाना लैला, हम हरियर उचार के आवत ही, बहुत जल्दी है, जल्दी से उचार के आवत ही, हाँ। हम अब देख, हम खाना वाना अपने ना ले जाब, समझू ना? अरे जा लैला भैया, गोड़ हाथ धोई के। हम ना जाब ले, जब तू देबू तब ही लेब, ना तो ना लेब हम। जा तू जहाँ जाती है, हम खटिया पर लगे चलते ही, जब तू देबू तब ही लेब, हम वहीं ना तो लेब। जा गोड़ हाथ धो के लैला ना। हम ना लेब, जा। भूखे पेट ऐसे सोबे? हम ऐसे रहब, जब देबू तब ही लेब। तो चला ठीक है, हम आवत ही। हाँ, मऊ चलते बोल रहे। अरे बाप रे। अरे बाप रे। कस रे? ए, नहीं जा कई। भौजी देबे का, आई गे का? हैं? हैं? ई हमका भौजी समझे, सपन अपन चाटत है का रे तैं? तू हा का बाबू? तू हा का बाबू? तोरा कुछ समझ में आवत बा? गाँड बाई हरदम सोवत रहत है, हाँ? और नहीं नोसर हमार दुल्हन आए बाटे, अंदर बाहर पूरा साफ करत रहत है, काम करत रहत है, तोरा कुछ समझ में आवत है? तब कुछ रख के हाथ नहीं बटाई सकते? दसों मिनट ना सोए ही, ज्यादा से ज्यादा 6-7 मिनट भवा होए अबे। 6-7 मिनट भवा, त कैसे इतना देर खौगात हा? भौजी देबू का, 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 का? अच्छा, ई भौजी देबू का, सुना पहिले, बात ई बा, हम आए मैच खेल के, हमार गोड़ पिरात रहा, हम कहे, "भौजी खाना निकाल दे, भूख लगी," ठीक बा? वो हमरे ऊपर तउआ कहा, हम जाते खेते में, हमके आज तक भौजी कबो खेते में झाँके गबई नहीं आई भाई, आज कैसे जात बू? हता तू जौन है, उतन मन, भारा उतन मन, आ सोई गया। सोई ना, हम कहे, "भौजी जब तक तने उबे, तब तक हम ना लेब।" हो, झट काम कर, हरामखोर ना है तब। कहाँ गए रे तोर भौजी? भौजी के घास उपारे। घास उपारे? अरे बाप रे, घास का उपारे ते भेज दे है। वो अपने मर्जी करत बाटे। दूसरे काम अब पता ना, दूसरे काम उपार, के काम उपार, तब चार बार सुनाई ही जेकरे काम उपारी। कनवा में खूंटा पेले है, पहिले तो ये तोका बताए भौजी के हरियर उचारे। बार बार वही पूछा था तू। अरे चट, चट, हरामखोर ना है तो। हो जाए निहात होई के पा। चल पहले चट। चल देखी कहाँ गई। ओसी काम करा, कहाँ से झूठ के नाटे। अपना खाना नहीं ना खाए, यही लगा है। बोल, बोल, जिंदा रन में चापा मरिन जाबा। ला चापा तू। बुढ़ाई जाए चपे ही हमका। अब बोल जिन कहाँ ते तो मार के चल पहले। बाबू, हमारा लंबाई होई गई बा। लंबाई होई गई तो काम है। तो हमका मर दे, लंबाई होई गई बता। तो मारे के ना कहा थे, चला। चल पहले। ना पेला भैया, जैसे निहुरा हमारी फाट पर बा। लोकेशनवा हियन के देखात बाटे। आज त मजा आई। नया साल मुबारक, पुरनके के टाटा, पुरनका के टाटा, पुरनके के टाटा। हे भाई, हमरे अब भूख बर्दाश्त ना हो, तो पहले खोली रसगुल्लो खाइ ली। अरे चपरा बे, हट। एक खिया भैया। एक्कौ ना है, जब तक मोर मलवा ना खाए, केहू ना खाए। अब भाई हम फेंक ओक देब सब। ऐसे कैसे फेंक देबे? पैसा हम देई ना। भैया, एक खियाई दी ना। ए भैया, समझा कर, मलवा वाली बात यह बे। मलवा आई जाए सारे तो ओका एक खिया दे, बाकी तो सब खाई जाए, उसे मतलब ना बाटे। तू टेंशन जिन ले। अरे का भाई, यहाँ नहीं रह जेता वहीं का। अरे चुप रह बे। एक खिया दे भैया, हैं, एक भैया। एक ना, एक ना, हैं, एक ना। हे बाप रे, हे चुप, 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 अरे बाप रे। अरे सारे, पूरा गौना वाले सारे कहीं जन्म अरे सारे कुकुर। तू भैया हमका लिया के मारा था ना। बैठ, बैठ, ते टेंशन जिन ले। ओका एक रसगुल्ला खियाब तो ओका 10 रसगुल्ला खियाब, पैसा हमार लागब ना तो शांत रहो। लेकिन सारे हल्ला मचाए के सारे गाँव वाले के जिन इकट्ठा करे भाई। अरे, के है रे? के है? देख, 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 देख। लोकेशन हियाँ दे है, यहाँ हेरत ही हम सक्तू के। अरे, तो कहबे चढ़ जात या पछवा से हमरे। तो का हमू देखत है? तो का आगे चढ़ाई चाहता है, तो पाछे काहे चढ़ू हूँ? तो पिछवा से दे ठेले है, तो मतलब देख जाए। ठेल धूप में मतलब देखा, देखा तेरे खातिर का का लेके आई है। देखी का लेके आए हैं। नहीं, नहीं, ऐसे एकांत में ना है, सबके सामने ना है। तो? एका तब हम तू। नहीं, ऐसे नहीं। ए, एका। साले, तू हमका भगावे चाहत है यार। देखा, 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 लाज शरम ना है सारे की, देखा, देखा। अब वहीं जानता। इतना मेहनत से गिरे, इतना माटी लग गई, लग गए, खरोच लग गई, या लग गवा बाटे। हाँ? अरे, तोका रसगुल्ला खियाओ, कहा तही? ऐसा है, अपने बहनिया के ना लिए का ऊ? नहीं, नहीं, कुछ केहू नहीं लिया क्या? चला बोरियो बिछाई बैठी जाए। अरे, जियो रानी से आओ, बिछाओ, जल्दी, जल्दी करा, जल्दी करा। हाँ, बैठे। हियाँ नहीं, हाँ। और ऊपर करा, हियाँ नहीं, हियाँ भीज जाए हमार चूतर। और उधर करा, इधर बिछाओ, इधर, इधर। आवा रानी, आवा, आवा, जल्दी बैठा। ला, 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 ला। निकार बे, निकार, निकार। ले, हमका निकाले दे, हमका। नहीं, हटा, हम निकाल। रुक जा, रुक जा, ये अपन चलांडू है। का कहे बे? हाँ? हम चलांडू है, हमका बेवकूफ बनावत है। अरे नहीं यार, तू तुम्हारा दोस्त है, पक्का वाला दोस्त है। ले जाओ, हम देख ले। नहीं, रुका, रुका। निकार दे, निकार हमारा लार चुई जाती है, हम ना, हम अरे बाप रे बाप, हम खियाओ खुदा ही, लार काहे चुअत है, बचा के रखा बे ओका। ले आ मिठवा। अरे रुक जा। अच्छा, एक हम मिठवा बहिन ना खा, मिठवा रखे रहा। हाँ। हमका और का लिया है, दिखाओ। अरे सामान। सामान? हाँ। ए रुक, तोका देखावत है। हम देखाओ कि तू देखा? हम देखाओ बे, तई कहाँ देखाए पउबे? दिखाओ। माल हमारे के तोहारे है। तब चला। ले जाओ, हम देख ले। रुक जा। देखा, ई तोहरे खातिर जानता है, ईयरफोन लेहे ही। हाँ। ई केकरे दुकान से? केकरे दुकान? अशोक टेलीकॉम, इलाहाबाद प्रयागराज वाले। यह देखा। अरे, बड़ा मस्त हार बाटे। एका पता है कहाँ लिया ही? हाँ। सुमन ब्यूटी पार्लर, शिवपुर प्रयागराज इलाहाबाद वाले। हाँ। हाँ। बहुत मस्त है। हमारे पर जची देखा। अरे जची का है, अच्छा टेंशन काहे लेती है? एकदम जमे। ले, ले। अच्छा। यह वो नहीं खींच लिया रहे। और एका देखा, एका। ई का बाटे? ई पता है? हाँ। यह वो नई दुकान से लेके आए हैं, सुमन जनरल स्टोर वाले से यहाँ से। तो का आई? ई? हाँ। ई बॉडी आटइ। और? कई नंबर के? ई 32 नंबर वाला आटइ। 32 नंबर के हमर होइ जाई। अरे हम लगाउब ना, टेंशन काहे लेती है? ले देखी। हाँ? साइजिया अगर इसे कम ज्यादा रहे तो ओका फिट करे के जिम्मेदारी हमारी है। वो खुदो कहेन तू कई लेबे, हमके ठीक है, कई लेब तो। अच्छा। एका ले तू। हाँ, अब ऐसा है। समनवा को तोहर गणिया में पहले हमके तो रसगुल्ला खाई एक खी। अरे खियावत है, खोल पहले, खोल एका, खोल। खोल जल्दी। ला, आधा तू पकड़बे एक हाथे, ऐसे। अच्छा, तू पकड़ा। अच्छा, पकड़ा तू। अरे मोर बप्पा रे। तबे, ए सारे, तोहका हम रसगुल्ला के पैसा देहे रहे, सारे लड्डू लियाए कहाँ से तई? अरे, वो दुकानदारवा सारे पगलचोद रहन, त हम का करी? उ सारे पगलचोद रहा कि तू पगलचोद रहा सारे? का करे हमारा पैसा, वो बतावा तू। पैसा हम सोचे बचत कर लेता नहीं के। कितना करा बचत? पता ना, उहे काटे सोटे से। सारे तोहका लूट लेहे सु, मलिच्छराम। करा सारे, ये खा, ये खा सारे, खियावा। ऐसा है, पहले तू एक ही खा। हे बाबू, जड़ात बा हो। जड़ात बा? हाँ। बहुत जड़ात बा। हाँ। अबे, इहे त आपन खेतवा नहीं सबहन। गए त कहाँ गए? इहे त सरसोइया आपन। चल हे बुजरी, कहीं तहिन भेजी यहाँ। फिर हमका बुजरी कहा, चला। गाँड़ मटकावत चल देही बस, चला। अरे बाप रे, एक तो वैसे न हमार गाँड़ फाट गया। देखा, देखा, बाहर आया जिन नरिया, आराम से। हाँ। कैसे हिलत है बाबू? यार, ये बही की कुल पछवैया चलत बा ना। पहिले से ज्यादा हिले लाग्या तू। पूरा कपाई दिए बा। चल, चल, देख, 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 कहाँ गई? अरे बाप रे, आज हमका लागत बा लफड़ा कराए। कौन लफड़ा? केहू कहे मुक्ता ले भाई सरसों वरसों, ओका का मालूम नहीं नोसर आए बाटे कि कौन हरियर या कौन गेहूं। हम का करी, उन्हें पेल पर आके भगी ना, हम का जानी। ले लड्डू खाई ले। ना हम लड्डू ना खाबे, हम रसगुल्ला खाबे। अरे रसा थोड़ा गुल्लवा ही खाई ला। नहीं, हम ना खाबे, नहीं, हम ना खाबे। ले खाई ले, मुँह ना बाबा। तनी से। अरे छोट ना है, बड़ा का है, बड़ा मुँह बाबा। औ बड़ा, औ बड़ा वाला, औ दाई, दाई। हाँ, हाँ, ले खाई ले। ए, मजा आई है। अब बहुत बड़ा किया है। बहुत बड़ा किया है? हाँ। अरे, और खा, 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 खा जल्दी। पूरा खा। बहुत बड़ा किया है। ये होत बा, ये, हाँ, बड़ा ये किया। हरियर पारत हा। बड़ा किया। अरे बाप रे। ये हरियर पारत हा। अरे बाप रे। ए भाई, छोड़, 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 छोड़। हरियर पारई। इनका देख ले पहले, हरियर नोचे आए रहे नहीं आए। ए बाबू, हे या देखा बाला वाला। ए बाबू, ए बाबू, ई का बा देखा पहिले। ई का बा रे? अरे, कसम देखा जरूरी है का बुढ़ऊ? ए बाबा, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। कहाँ से है रे? हाँ? कहाँ से है तैं? ए बाबू, ए, हे या देखा, ईयरफोन लेहे बा। अच्छा, छोड़ दे, ये कहाँ रहा रे? खरीदे है सब। करे? हाँ। अताई? हाँ। ई का चैन वैन सब फेल कइके बैठा है? अरे, मोर चैन फेल, ये एकदम अरे, फेल है, खुले है। खुला है, फेल है। अरे, बाप रे। अरे, बाप रे। अरे, बाप रे। दादा, छोड़ दे, छोड़ दे। हमरे काहे मारा था? छोड़ दे, छोड़ दे। ए, का भाई यार? हम हो भाई। दादा, छोड़ दे हमका। ई के आटे यार? अब हमसे पूछा था, हम का जानी? तू चीन्हा था है का? ये अपने गाँव के ना हो यार। अपने गाँव ना हो तब कहाँ तोर घर बा? हम बीबीपुर के हमार घर है। बीबीपुर? हाँ, बीबीपुर? हाँ, हाँ। एक हमारा सारे बीबीपुर है। हाँ। तो हियाँ सारे अरे भाई, अरे भाई, भाई, अरे भाई, भाई, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे भाई। ना मारा, कितना मार डबका बा बेचारे। देखा था बाबू, कहत यहाँ ना मारा। हाँ बे, ओका मार था पिरात एकरे बा। अच्छा। हाँ। धर डंडा धर। दादा बताओ का करेगा सारे के? और मारी? ए, चंदन बेटवा। कबे? अना है रहाय दा। अब रहाय दा, एका मारे के, एकर हाथ बांध के और एकर छोड़ दे, ऐसे टहरावा। ऐसे मन खन मारी। अरे बाबा, ये, बाबा, ये मत मारा। ना मारा, ना मारा, ना मारा। ए, चंदन बेटवा, अभी बेटवा। खोल का, रस्सी खोल। ए, बुढ़ऊ, अब ना मारा, रस्सी खोल। ना मारा। अरे बाबा। तो हम तो बोलो भाई भाऊ। रुक, रुक, हम खोल दे। आज खोल के हाथ बांध। मोछा तैसे नीचे कइ दे बात। चुप रहता न मोछा, मोछा। हाँ। अब का मोछा, मोछा करता है? अरे, अब का अब एकरे बारे में सारे ना सोचबे। हाँ, यही के। अरे, कह दे। हाँ। आज बात क्यों बुलाए जिन? हाँ। छोड़ दे, चप्पलिया, पलिया उतार दे बा। चप्पलिया उतार दे, चप्पलवा उतार दे। खोल के हाथ बांध। का बचिया आवा ही चालू। उतार दे भैया, उतार दे चप्पलिया, पलिया उतार चुप रहा बाप, खाना ना दे, मूड हमार और खराब बा। रुक जी, रुक जी, रुक, हाथ ना, हाथ, हाथ, हाथ। एकर अगर हाथ गया। ए बुढ़ा, उतार दे चप्पलिया, उतार दे। चुप, चुप। अगर भागे सारे तो, हाँ, ना तो भागा। लाइक मारा, पीछे हाथ कर। बंद। सब लड़की छोड़बे खेते में। अरे बाप रे, भैया छोड़ दे। अरे हाँ, बहुत अच्छा काम करो तू। लड़की छोड़े आई। छोड़ दे, तो पहले रहा। छोड़, छोड़ दे भैया, छोड़ दे। अरे भैया छोड़ दे। लड़की छेड़े आई है। ए भैया मत मारो भैया। ए, हमारे मोहना में दिन पे रही। रुक जा, हमारे के रुक, बोला जिन। अब हे सुन, हाँ। ऐसे रास्ता जाए, हाँ। अब अगर लौट के हर घूम के देखा सारे, तो जवन ऐसे बही बसो ना। अरे, अरे, अरे। जस भाग। अरे, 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 चप्पल उतार दे, चप्पल उतार दे। चप्पलवा नहीं।